यार, आज एको गराहक ओराहक आवत ना है यार। आज मेरे फूलचंदे भैया की पक्की है यार, कैसे आज शिवगढ़ में क्वार्टर वार्टर मिले यार, कैसे डांस होए। लागत है एक आदमी आवत है आज, एक बार उन्हें कोई चूना लगवाओ, कोई चूना लगाओ। ये आवा, आवा, बैठे, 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 बैठे। ठीक। और बताओ भैया। ठीक भले बाटे। और बतावा हालचाल। ठीक बा। कब से झूला था तू, ना दड़िए बनबे कि ना तू? अरे बने भैया बने, अबे तू का जाना, लड़के से लेके बूढ़ों से लेके जवान तक के पैदा होत हैं, बनाऊ आज पर लगे बात बताओ। जाना तक यहाँ पूरा गोथुआ जाके पूरा भरे में, जाना तक यहाँ। नहीं यार, जात ना रहे, अब तोहरे के बाबू दाढ़ी उड़ी बनवावे। ठीक है भैया, आया। घर में पहले रहा, तबे बनौबे। अच्छा शर्मा भैया, बताओ एक बात। हाँ, अच्छा। फुलचंदे भैया के यहाँ भीड़ भतवान आज है कि का? अरे यार, आज तो आटे इतना, उनके भीड़ भतवान आज इतना भीड़ उड़ है, जाबे ना नहीं तो खाए का? ये जल्दी बनाओ यार, जाए बटे में खाना सब खा ले तब। पागल उगल भा का, 9 बजे रतियल खवाई है, साउंड वाउंड आए बा पूरी रतिया, नचनियो चनिया आए हैं, नची है कि बतावत हा। आज ही मौका है, आज लंबा हाथ मारो। तो राजू। देख के डरा था। एका हम अमेरिका से मंगाए, अबे नया नया निकला है, जाना था कि नहीं? तब ई तो मशहूर है गोथुआ जाके पूरे भरे में। ये का करता है यार? अरे बैठे रहा, नेतागिरी कर बे, बतावत हा। सही से बनावा। हाँ यार, एकदम चिक्कन हो गया और बढ़िया बनाया यार, तबे यार जागीपुर में तो फेमस है। चलो तो मशहूर है जागीपुर में। अच्छा। हाँ। हम बढ़िया बनाया यार लेकिन। No, no, no. का राजू? ए राजू, तो औजार है। यार, सबके इतना छोट छोट कैंची रहता है, बड़ी की बात है, तो जैसे लागत बा घास काटे वाली। या, ये बहुत दूर से मंगाई, ऐसी जो भेड़ियन के बरो ना काटा जाए, उनके इतना ढेर ढेर रहत है। उहे आटा, उही सा काटबई। अरे राजू, हमार दाढ़ी बनवावे के बाटे। अरे तो भेड़ी के बार न बाटे। अरे यार। जो, अरे अबे तो बैठा था यार। यार, अबे तो बनौबे। यार भागा यार, तू यार बने पानी कौन नाऊ बना। यार, तो देखात ना है, लेकिन ये दिखाए अपने बाटी चोरी करे वाली। सही कहा था, सही। फुलचंदे के घर में बारात आए रही। अच्छा, अब मेरे वही चोरी करे के बा यार। अच्छा। यार, आरी बगली केहू देखात नाई ने कि अब लागत बा मेहरारू गावत होइहैं। हाँ यार, ये चोरी करे के बहुत मस्त मौका है। सही कहा था। फुलचंदे के आए बाटे दुलहिन और सब गावन व्यस्त होइहैं। अपने से चली, तू आगे लखया, हम जाब घरे में। ना भाई, हम जाबे। चोरी, चोरी हमका करे के बा कि तोहका? तू देखत रह चारों तरफ ये कि जे आए ना ओकर निगरानी धरे। हम आउब त फिर चोरी करके आउब, फिर अपने से ऐश करी। Oh no! दादा जय राम। जय राम। और बतावा? ठीक बाटे, तू अपन बताओ। सब ठीक है? ठीक बाटे, हम जात रहे हैं घूमे टहरे। जा, जा। जा भैया, हम ये बाटी, केहू आए तो बताऊ। ठीक है। ठीक है, कूस करब समझ जाए। ठीक है, जाते हैं। जा। आज ये मौका आटे, आज कुछ ढोई ले जा। आज गाँव में मेहरारू बा, आज गाँव में। No, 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 no. चोर भैया, चोर, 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 राजू, चोर, चोर। का बा दादा, का बा, का बा? राजू हमरे घर में आए रहा राजू, हम कही सारू वहीं ऐसे यार बाहर घूमत बाटे और सरवा कुल सामानवा हमार ढोई लेके। तो चीज करबा राजू, पकड़बा गोर सरवा वहाँ भाग जाए तो वहाँ पकड़ू न पाऊ पे, कुल सामानवा ढोई लेके। कहाँ बा? अरे बा हमरो क्या राजू, खेदा। अरे राजू, हम अउक लियाई चलबे, तुहीं सब चला जाबे यार, हमका आवई दे, मारा देन और का, मारा देन, हमका आवई दे। सारे, हमरे दादा की यार राजू, हमका आवई दे। अरे आवई दे भैया। आवा, आवा, हल्दी। ये तो अगर लूट रहा ना दादा। अरे लिया गया राजू। का बात? राजू, ये नौवे के मारता है राजू, वहीं बार बार मत राजू। तू तो चोरवा लागत, भाग गए सारा, हम ओके पकड़ बन के एक काम मारे लिया गया राजू। बता दे। तो काहे भागे हैं? कागरे भागे? कागरे भागे ने? एक अब तू बेफालतू मनई तुसे मार दे है राजू। तो कागरे भागे ने? कहाँ भाई ये जात रहा तू? जात रहे फूलचंदे खिया नेवता खाए, तब इनका से एक देखे हम सोची हमें खदेरे हैं, तब भाग। हमें बहुत मारन, बहुत मारन। अरे वो देखे न पलाक ऐसे करा ना। अब चला अब खाना खा, सब खात हैं, चला वहीं खाई आवा। भाई अब हमार कहा करा ना, तो चला वहीं खाना बनावा, वो सब खियावत हैं, चला खाई ले भैया। किस्मत में रहन ओका हम खा ली ना, हम जाब अपना नेवता खाए, हम जाती अब अपने घर। अरे भैया, बहुत जान लग गया होता, ये क्या बेवकूफ आदमी तो कहे हमका आवई दे, तुसे राज मारे ले गया, तो कैसे मारे ले ना रहा। अरे जा भैया, भाग जा, जा, जा घर चला जा, जा।